मलकिन हो, कहाँ हयू मलकिन? अरे निकला, देखो के आए है, मलकिन। अरे हमार पति देव, ये दादा, ये दादा, हमरा तो विश्वास नाहीं परत है कि तोहरे लोग आइ गयो। गोड़ धरी हमार पति देव। खुश रहो, खुश रहो मलकिन, सदा सुहागिन रहो। खुश रहो, खुश रहो मलकिन, सदा सुहागिन रहो। अरे, ई तो सबके पति आइ गइन, लेकिन हमार पति नाहीं आइन। हमार तो करमवे खराब रहा, जौन हमें अइसन पति मिला है। सबके पति आइ गइन, लेकिन हमार पति नाहीं आइन। सब मेहरारून के लिए होली है, हमरे लिए होली नाहीं है। सब अपने मर्द मेहरारू एक दूसरे के साथे होली खेलिहैं, रंग लगइहैं, गुलाल उड़इहैं। अब हम केकरे साथे होली मनाई, जब हमार मनसेधुए नाहीं आइस? हमें केतना खलत है, केतना। हमें नाहीं तकलीफ होत है, उछिन्न गाड़ी से कहत रहेन, "चला आओ, चला आओ", एतना फोन लगा लगाए कहे, लेकिन नाहीं बात मानी, नाहीं आइन। अरे, बहुत अस मर्द देखेन, पर अस मर्द नाहीं देखेन। सब मर्द के लिए छुट्टी, उनके लिए छुट्टी नाहीं रहा, अन्ने नाहीं चलावे के रहा। केस काम में बझा नहीं दादा, जौन अपने लड़कन बच्चन मेहरारून का शौक नाहीं देखात है, त्योहारी नाहीं देखात है। हमार मन मन नाहीं हुए, हम तो जानी हमारा मर्द आए बा, हम दौड़त दौड़त बाहर में चली आयन। देखा अपन अपन मर्द पाए के लोग केतना खुश आइन, केतना। ये हमार पति देव, तू जानत ना हो कि तुहें देख के हम केतना खुश आई, केतना। सही में, ई होली अबकी तोहरे संग मनाइब, अपने मांग में तोहरे नाम के गुलाल लगाइब। तोहरे साथे अबकी होली खेलब हमार पति देव, तोहरे साथे होली खेलब। हम बहुत खुश हई, बहुत खुश हई तुहें देख के। ई हमार त्योहार खुशियों का त्योहार होई गे, खुशियों का। तोहरे साथे कहित है कि बिना तोहरे कौनो त्योहार त्योहार नाहीं। अब तू है तो सारा दिन जानो त्योहारी है। हमार आजे से होली का मना करेला कि आजे से तोहरे साथे हम खेली, नाची गाई, धूम मचाई। सही में तू आइ गयो ना तो हम बहुत खुश हैं, बहुत खुश सही में। अबकी होली तो हमरे सबके सुहावन होई जाई। खूब मौज मस्ती करा जाई, हमहू तू हमार पति देव, खूब मौज मस्ती करा जाई, खूब होली खेला जाई, खूब रंग उड़ावा जाई, खूब गुलाल लगावा जाई। हाँ, और का मलकिन, वही नाते तो हम अइबे किया हैं कि खूब तुहें अबकी रंग लगाई, खूब गुलाल उड़ाई, और अपने रंग में तुहें रंग लियब मलकिन, रंग लियब। हाँ। हमार पति देव, उहे तो हम चाहित है कि तू अपने रंग में हमें रंग लियाओ। हमारे जाने मन, जाने जिगर, तू अपन सहरिया में बिल्कुल ध्यान नाहीं रखते हो। खात पियत ना रहो का? जुराई गया है, हाँ? अरे मलकिन, खात पियत रहे, लेकिन का करी, लगता ही नाहीं हमरा देहिया में। हमार पति देव, अब लागी, अब लागी, कहित है कि आए है ना, खूब नीक नीक गोझिया गुलगुला, हर चीज बनाए बनाए तुहें देम ना, तो तहार मन चटक हो जाई और खाए पी जाई और तोहरे साथे अबकी खूब रंग खेला जाई, खूब मौज मस्ती गुलाल उड़ावा जाई। अबकी तो सही में ई होली ना शानदार होइ जाई, शानदार। ई होली हमें सबका जिंदगी भर याद रही, जिंदगी भर अइसन होली मनावा जाई। हाँ मलकिन, यही नाते हम परदेसवा से आई कि ई होली हमरा सब अपन यादगार बनाई लिया जाई, खूब रंग लगावा जाई, खूब गुलाल उड़ावा जाई, हाँ, खूब मौज मस्ती करा जाई मलकिन, खूब मौज मस्ती। हाँ मलकिन, रंग वंग लगावे के बाद ना तोहरे खातिर हम साड़ी लेके आई, खूब सुंदर, खूब नीक काई, हाँ, और ऊपर से झुमका का सेट लेके आई बम्बई से, उ पहिर लिहा होली के दिन, ठीक है? नहाए वहाए के बाद खूब चमक के हमरा सामने आयु, जौने मारे कि जैसे लागे कि बिजली गिर के हमरे ऊपर। आ हीरा रमवा, तुहू जाओ, जौन बोल दिया ले आओ, भगवान ना करे बिजली गिराए। हाँ, अरे जौन तू साड़ी लेके आ, जौन झुमका लाए, हम उहे पहिरब, तू टेंशन ना लियो, लेकिन हाँ, बिजली ना गिरा दिया तोहरे ऊपर। हाँ। अरे हमार रनिया, हम उ बिजली की बात नाहीं करी था, हम तोहरे बिजली की बात करी था। तू हमार बिजलिया तो हो, तू हमरे ऊपर गिरबो तो हमें कुछ नाहीं होई कुछ, बल्कि हमें मजा आई, मजा। जा तुहू जस हयो दादा। अरे बेटवा लोग आइ गयो। हाँ, अम्मा पा लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो, जीता रहो। अम्मा पा लागी। खुश रहो हमार बच्चा, खुश रहो। अरे बच्चा, तोहरे लोग आए, छटकनुआ कहाँ? उ नाहीं देखात है, उ नाहीं आए का? नहीं अम्मा, उ नाहीं आए। कहत बा तोहरे सब जाओ भैया, हम ना जा पाइब, काहे से कि उनका बॉस जौन रही, छुट्टी नाहीं देत रही। वैसे कोशिश तो बहुत करत रहा कि दे दे छुट्टी, लेकिन अब जब नाहीं दीन तो कैसे चलावें? बॉस नौकरी से निकाल दिहे ना, ई सब नाहीं आए पाए। का जानी कौन में दहिजरा पुते बॉस होथिन, जौन का दिल का बात नाहीं समझतीन। हाँ अम्मा, बतिया सही है, बेचारा के मन रहा, लेकिन अब कैसे चलावे? अच्छा, चलो भीतर चलो। दुल्हन बा, गठरी मुठरी ले लिया अपने मनसेधुन के। ले जाओ, गोड़ वोड़ धोई दियो, गरम पानी कई के, थका हारा आए हुए, और नाश्ता पानी दियो, खरे इतना दूर से आए हैं। जाओ, ले जाओ दुल्हन। हाँ, ठीक है अम्मा। चलो जी। की दुल्हनिया, का भाई? अरे नाही, कुछ नाही अम्मा, कुछ तो नाही। अरे नाही आए पाए, वही काम में फंसाए के जनते हो, आस बास उछिन्न गाड़े के कर ही थुआ है इन। नाही सोचत है इनकी केहू मेहरारू लड़का है भला और कुछ त्योहार है, तही से नाही भेजे, वही कुछ काम हुई अर्जेंट। खैर, कौनो बात नाही, ई साल नाही तो अगले साल, या फिर और दूसर कौनो त्योहार में चला आई। ठीक है, टेंशन ना लियो। नाही अम्मा, कुछ नाही, कौनो टेंशन नाही है। तोहरे लोग है ना। टेंशन कहती हो अम्मा, कैसे ना टेंशन लियाई? यहाँ हमारे जेठानी असली मकसद तो खुदै नाहीं आना रहा, हमें पता है। अगर वो सोचतीन ना तो जरूर अउतीन हमरे बारे में, जरूर अउतीन। उनका खुदै नाहीं मन रहा आवे का, हमें जानी ये बात है। हाँ, हमरे बारे में बिल्कुल नाहीं सोचतीन, बिल्कुल। हेलो, हाँ कलुआ का बापा, का हुए बोलो? काहे रोइत है? तुहे पता नाहीं है का हम काहे रोइत है? यही सबका मनसेधू आइ गए हैं होली का त्योहार मनावे। सब हमार जेठानी लोग अपने अपने मर्द के साथ होली खेलिहैं, रंग उड़इहैं, गुलाल लगइहैं। हमार शौक शौक नाहीं हुए, हमार त्योहार त्योहार नाहीं हुए। तू काहे नाहीं आयो? काहे नाहीं आयो तू? हमें कितना खलत है जानत है, बहुत खलत है। अगर तीनों भाई ना आए होते तब नाहीं खलत। दुइ जने आइन, एक जने नाहीं आइन तो कितना हमरा खलत है, कितना हमें नाहीं लागत है। ऊपर से अइबो कियाइन, गिफ्टिया सिफ्टिया लइके आइन, कपड़ा लत्ता भए, झुमका झंडी भए, कुल लइके आइन अपने अपने मेहरारून के लिए। अरे तू नाहीं आयो, कम से कम कुछ पठाए तो दिया करा हमें कत्ती। यो नाहीं, तू हमरे बारे में तनी बार नाहीं सोचते हो, तनी बार नाहीं हमें प्यार मोहब्बत करते हो, तनी बार हमें खुश करे कोशिश नाहीं करते हो, हरदम दुख तकलीफ दिए रहत हो हरदम। जाने लियो, एक मेहरारू के लिया के किया है दुनिया में, ओकर मनसेधू है तो जब उहे नाहीं सोची तो दिन दुनिया और तीसरा हमरे बारे में का सोची? केहू हमरे बारे में सोचे वाला नाहीं बाया घर में, केहू। अच्छा, रुआओ ना मलकिन, रुआओ ना, का करी, टाइम नाहीं पाएन कुछ लिए दिए भरे का, और बॉस जाए नाहीं दिहिस तो इसे हम आए नाहीं पाएन। रो ना, रो ना, ई त्योहार नाहीं सही तो दूसरे त्योहार में हम जरूर आइब, ठीक है? कैसो बॉस से मनाए दनाए के कैसो आइब, हम नाहीं जानते हैं तुम्हें इतना ठेस लाग जाए मलकिन, ना रोओ। अब तो टिकट भी नाहीं मिली, हम कैसे चला आई, ना रोओ मलकिन। तब आवत है तब रोइत है, इसे नाहीं रोइत है। तुम बहुत रोआवे लो। हमरे बारे में तनी बार नाहीं सोचता हो। जब तू नाहीं सोचबो तो आखिर के सोची? अटू रंगो नाहीं भेजो कि अलल। हमरे मेहरारू के दे दियो, अपने गलवा में लगाई लिया, छुई के हुआ नाहीं दियो। तो का सार सामान दिया बाऊ। अरे मोरे मैया हो। अच्छा, अच्छा, चुप रहो, चुप रहो, मलकिन, रो ना, रो ना, मलकिन। हम तोसे बतिये ना करब, लगाया ना हमरा लगे फोन। अगर लगाई दिया तो मोबाइल पटक दिया, फूट जाई। लगाया ना फोन, बताई दिया ई त। काटी था, रखी था, लगाई ना, छिन गाड़ो तोहरे लगे फोन। ना लगाई, रखा फोन। अरे, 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 मलकिन। काट दियन फोनवा। जब आयो नाहीं तो बतवाई भी जरूरी नाहीं बा हमसे। नाहीं बा। सब यही बड़वार बड़वार होइ गइन, सबके शौक शौक, हमार शौक नाहीं। ऊपर से ना कुछ लाइन, ना कुछ बजाइन, ना खुदै आइन। जा, हमार तो जिंदगी खराब है, जिंदगी। कौनो हमार खुशी नाहीं है, कौनो भी त्योहार का, होली का, दीपावली का, पंचमी, कुल त्योहार हमार मरथम है, मरथम। कुछ नाहीं बाटे हमरे जिंदगी में, कौनो खुशी नाहीं है कौनो। चली, सिर्फ सबके बनाई खवाई, माजी धोई सैती, हमार तो जिंदगी एकदम ई में व्यर्थ है। हम ये घर के सिर्फ नौकरानी नहीं गए, नौकरानी। केहू हमरे बारे में सोचत है? केहू नाहीं। का मर्द हुए, का सास ससुर हुए, का जेठान जेठ हुए, केहू ना हमरे बारे में सोचला केहू। हम तो सिर्फ काम करे वाली मशीन हुई, सिर्फ काम करी बस, और केहू हमरे बारे में सोचे ना। जाई, पसरा भर धरा है माजे का। जाई तो माजब, धोई, बनाई, खवाई, ये हमार ड्यूटी हुए, ड्यूटी पूरा करी चली। और कोनो खुशी नाहीं बाटे हमरे कौनो। आहि रे बापा, यह देखो हमार परिवार कष्ट में है और हमरा सबका देखात नाहीं है। आ? देखा चाही, चाहे भले से हम ससुर हुए, चाहे केहू सास हुए, चाहे केहू जेठ, चाहे केहू जेठान हुए, सबका अपने परिवार के खुशी के बारे में सोचे के चाही। आ? ये हमारे सारे नहीं के दोनों आवत रहे हमार लड़का में, तो छोटकी कती नाहीं कुछ ले आवे के चाही, लेकिन अब लइबे करे, तो इहे होई कि काहे तू मेहररुआ कती ओकरे लइके आयो। कुल लड़िहैं झगड़िहैं आपस में, पटदारी करिहैं, नाहीं गलत सोचे लागे तो ही नाते नाहीं कुल सारे नहीं के लाए होइहैं। लेकिन अगर बेटउए नाहीं लइके आइन परदेसवा से कुछु, तो उहो नाहीं आइस, बेटउओ नाहीं आइस, तो यानी कि हमही का कुछु लाए के दिया परी अब पतोहिया का बेचारी के। ना मर्दे वकर आए, ना कुछु लइके आए। इतना रुआवत ही, बिलखत है, इतना हमारे पतोह परेशान है। ना, ना, अपने पतोह का, अपने परिवार का हम इतना परेशान ना देख सकित है, बिल्कुल ना देख सकित है। हाँ, उ तो कहा वैसे गुजरत रहन, सुन लिहन कि हमार पतोहिया इतना रुआवत ही, अपने मनसेधुआ खाती, ना कुछु गिफ्ट सिफिट खाती। रंग गुलाल खत्ती। ये मोरे मैया, यस हमरे पतोहू क होइगा कि बेचारी का कुछ पइबे ना करा, कइसे पावे, के लाइके दे? मनसेधू हइये नाहीं है, के लाइके दे? जेठ लाइके देई नाहीं, जेठान तो खुद अपने मर्दन से पावत हईन, और बूढ़ी तो हम लाइके देई तो बुढ़िया पावत ही। तो यानी कि अब छोटकी का जब नाई बा मनसेधुआ, बेटउआ छोटका नाई है, तो हमही का देखे भाले के परी। हाँ, जाई तो हम अपने पतोहू का गिफ्ट सिफ्ट जौन हुआ था तो लाइके देबे तू त्योहारी। हाँ, हमरे पतोहू का हक बनत है कि नाई बनत है? बेचारी मशीन थोड़ी हुआ कि सिर्फ घर का काम काज करो, पर कोनो शौक शौक नाई हुआ है शौक? अरे नाई बासावे दिहिन तो ना सही, हम है ना, हम मुराद ओकर पूरा करब, जौन चाही तो हम करब। हम हैं अभी जिंदा हैं, हम अपने पतोहू का देखब भालब। पी के होली में बिस्की ना आना बलम, असो होली में लगी जुर्माना। पी के होली में बिस्की ना आना बलम, असो होली में लगी जुर्माना। असो होली पे लगी जुर्माना बलम, असो होली पे लगी जुर्माना। असो होली पे लगी जुर्माना बलम, असो होली पे लगी जुर्माना। नशा कई के ना फगुआ मनाना बलम, असो होली पे लगी जुर्माना। नशा कई के ना फगुआ मनाना बलम, असो होली पे लगी जुर्माना। पी के होली पे बिस्की ना आना बलम, असो होली पे लगी जुर्माना। पी के होली पे बिस्की ना आना बलम, असो होली पे लगी जुर्माना। ए बड़की जीजी, जौन हमें देखाता तौन तुहू का देखाता है? हाँ ललकी, हमें एकदम बखूबी देखाता है, जौन ते कहे चाहत है, हमें कुल समझ में आवत है। छोटकी के बारे में कहत है ना? अरे जब से हमरे इनके मनसेधुआ आए हैं ना, तब से ओकर मुंह फूला है, गलुक्का गलुक्का फूला है ओकर। ओकरा शौक समाइगा है कि इन्हन के मनसेधुआ आइ गए, हमार नाई आए। अरे मुंह फुलाए बैठी ही कमरा में। हाँ, खाना पानी बर्तन कपड़ा हियन तियन से कौनो मतलबे नाई है वन्हे जैसे। हाँ, जैसे लागत है हमरे मना किहन कि ना आओ। अरे तोहार मर्दवा नाई है, तमे हमरन का कौन बेचा? कम से कम कमवा बुतवा तो अपन करे के रहे। काम बूत छोड़ दिया ही आजकल से। हाँ, देखा जाता बाटे, महा भारी गलुक्का फुलाए हैं इन। वह तो बड़की जीजी बड़ी झरही ही। हाँ, अरे हमें सबके मनसेधुअन के देखी ओकर गांड फाटी गा गांड। बहुत अस मेहरारू देखे, लेकिन ई बहुत जलनही ही, बहुत हिसकी बाटी, बहुत पटीदारिन है ई। हाँ, अरे नाई बास भेजिस तमे हमन के कौन गलती? ऐसन तो रहा नाई कि हमें मनसेधुए नाई लाइन भर, हमरे मना करे ना और क्यों मना करी? एमे हमन के कौन गलती? कम से कम अपन कमवा बुतवा तो करे के रहा। हमार जीजी देखा तू, सारा खा पानी हियन तन सब कुछ छोड़ दिया, कुल हमरे सबके करे के परत है। अपने अपने मनसेधु के पास टाइम नाई दे मिलत है बड़की जीजी, बैठे उठे के नाई मिलत है, ई कामे बूती में लाग रहा है। ए नाई के थोड़ा मोड़ा कइ लिया तो हमरे सबके टाइम मिल जात रहा, तो थोड़ा अपने मर्दन के साथे उठ बैठ लिया जात रहा, मटक लिया जात रहा, चुम्मा चाटी कइ लिया जात रहा, हाँ? थोड़ा रोमांस कइ लिया जात रहा हमार बड़की जीजी। और जब से ये मुंह फुला के बैठी ही, तब से कुछ काम बूत हमरा सबसे, जानो, ये कहो कि मर्दन के लगे बैठे क हमरा सबके बादा नाई बाटे, कुल हमरा सबके काम बूत करे के परत है। कुछ नाई करत धरत ही, सारा काम बूत छोड़ के बैठ गई हैं ई दखिनाही। हाँ, कही त बा बहुत हिसकही, बहुत पटीदारही ही। हाँ, हमारी जीजी। बतिया तो सही है कहत हू ललका बहिनी, बड़ी झरही ही, बड़ी झरही ही। जरत बा हमरा सबके दिया की कही ना तो सारा काम बूत छोड़ दिए। ऐसन ना कि भाई टाइम या पावे कहूँ अपने मर्दन के साथे गुलछर्रे उड़ावे। वही नाते कुल काम बूत छोड़ के अब बैठी गए बा। हमरे सबके काम में फंसा ही, अपना आराम करत ही आराम। के बोले डांटे वाला नाई है ना, ना बतौती वही लागे। हाँ, नाई, सासो ससुर हमरे नाई बोलतीन कि काहे काम बूत छोड़े हो, काहे नाई करती हो। दुई जून होइगा खाना नाई पानी बनाइन करिन ही। ए नहीं कहे, ऐसे मर्द नाई आए तो मुंह फुलाए बैठी हैं, माई नहीं कहे। सही है ललकी, तोर सड़िया नीक बा जौन तोर मनसेधुआ लाए है। और का बड़की दीदी, मने हमार मनसेधुआ लाए है सुन्नर ना रहे। जब होली खेल लिया तब नहाए धोए के तब वही लागे पहिरब, कि अपने मनसेधु का हम चमक चुटक के देखाई। जौनी मारे हमार मनसेधु में दिया के वो साड़ी में लुआ भी जाए। हाँ, हमहू होली खेल लिया तब वही लागे पहिरब। हमरो बड़ा नीक लाए हैं झुमका, ओ कुल नया मॉडल चला है ना, खरीद के लेके आए हमरो कति सुन्नर सुन्नर चूड़ी लेके आए हैं, बहुत सामान लाए हमार मनसेधु बहुत है। लेकिन ते आपन देखाए नाई। ये बड़की जीजी तू ही आपन कहाँ देखायू? तू देखाई दी, हमहू देखाई दिया, ठीक है? खाना पानी बनाई ले तो चलो हम आपन देखाई दी, तू आपन देखाई दिया। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। दुल्हनिया, ए दुल्हनिया, छोटकी दुल्हनिया का देखे है? हाँ, हाँ, बाबूजी, देखा काहे नाई रहब, जब घर ही में रही त है। अपने कमरा में होइहैं, कमरा में ओलरी होइहैं, और का? नाई, वही पिछवा छवा बैठी होइहैं। काम बूत तो छोड़ी दिए हैं, जब से हमरे सबके मनसेधु आए हैं। हाँ बाबूजी, वैसे कुछ काम रहा? नहीं, नहीं, दुल्हन, काम तो नहीं रहा, लेकिन ऐसा पूछत रहन। हाँ, तो वही घर ही में होइहैं, और कहाँ? एको काम में किनारे नहीं आवत ही, हमरे सब देखो, खा पानी बनाई था, बर्तन कुर्तन माजी था, कुल चीज छोड़ दे ही। का जानी कौन उनके अंदर रिस होइगा है कि का। पता नहीं जलन होई गा है कि का होई गा है, ना बोलत ही, ना चालत ही, ना काम छुअत है। अच्छा ठीक है, हाँ, हम चलित है, वो समझाई देइत है, बोल देइत है, ठीक है, जाई देखी कहाँ बाटी। अरे बड़की जीजी, अब तो हमरे चुगली लगाए दियान बाबूजी से, अब तो जइहें वन्ने खूब बोलिहें, खूब डटिहें, खूब गसिहें, बिहान से अपन अपन काम पकड़ लिहें। जौन मुँह फुलाए बैठी ही ना, उनके मुँह फुलाए में नाहीं चल पाई। हाँ ललकी, उ तो कुल ठीक है, लेकिन बाबूजी के हथवा में नाहीं देखे काव रहा? का रहा बड़की जीजी? कुछ तो रहा रे ललकी, जौन हम देख नाहीं पाइन, झोरा में रहा हरियर हरियर। आखिर सोचो बाबूजी छोटकी का आखिर काहे हेरत हइन? कुछ तो बात जरूरे रहा होई ना, जौन आज छोटकी पतोहिया के हेरत हइन। ए ललकी, पता लगावे के परी कि आखिर बाबूजी के दिमाग में का चलत है। डांटे गासे कती नाहीं छोटकी के हेरत रहीन। अरे खाना पानी खातिन तब तो डांट गास सकत रहीन, और कुछ जब मिलती भेटाती तब तो डांट गास सकत रहीन। आखिर आज यही लागे हुआ झोरा झंडी सहित लइके आखिर काहे छोटकी के हेरत हइन? कुछ तो बात जरूर है दखिनाही। ललकी ते जान नाहीं पावत है, हरदम दखिनहिया दखिनहिया के मुँह पावत है। ए नहीं का काम काज छोड़े ही बदमाशऊ, और ओकर बाद में मुँह फुलाए बैठी, ओकर मुँह पे हमार जबान पे हमेशा ओकर नमवे आवत है। ए बड़की जीजी, ऐसन तो नाहीं कुछ बुढ़उआ का खत्ती लाए हुए, हमरे कत्ती ना लाए हुए। ओए तो, अब तो दिमगवा ते लगइबे किए। चल, चल, देखा जाए आखिर का लेके आए हैं बुढ़ऊ, छोटकी पतोहिया कत्ती अपने। चल, देखा जाए, चल। हाँ, बड़की जीजी, चलो, चलो, हाली चलो, देर ना लगाओ, चलो। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हौ। का हुआ बाबूजी? का हुआ, बोला? ए दुलहिन, काहे तू सोच में डूबी हयू? का भा, काहे तू चिंता न हयू इतना? हम ऐसा अपने दुलहिन बहुरिया का चिंतित नाहीं देख सकित है। का भा है तुम्हें आजकल? का भा है दुलहिन? तुम्हें का बताई बाबूजी कि का भा है? तू हमरे मनसेधू हइन, जौन हमरे बारे में सोचबे नाहीं करतीन। ना खुदे आइन, ना कुछ हमरा कत्ती गिफ्टवे लेके आइन। ई देखो सबका मनसेधू है, गिफ्टिया सिफ्टिया लेके आइन। होली रंग गुलाल कुल खेले के बाद, हाँ, अपन नीक नोहर पहिरिया, चमकिया, मर्दे के साथे गुलछर्रे उड़ाइए, होली रंग गुलाल लगाइए, खुश रहिए, खुशियाँ मनाइए त्योहार पे। हमरे लिए तो जानो कौनो खुशी ही नाहीं है, कौनो त्योहार ही नाहीं है। सब बेकार है हमरे लिए, सब बेकार। दुलहिन, ऐसा नाहीं सोचे के चाही, जानियो। अरे कामे बस नाहीं आए पाए, नाहीं आवे दिस बसवा तो नाहीं आए, ऐसा ना कहो, जानियो कि बेकार है। भले से मनसेधुआ नाहीं, हमरे तो है ना, अपन परिवार बा तोहरे, कौन चीज का कमी है? अगर कौनो चीज का कमी हो तो बताओ दुलहिन, सब पूरा होई, जानियो। और टेंशन ना लिया करो, रोओ गाओ ना, अपने हम धिया पतोहिया का रोवत नाहीं देख सकित है। हाँ बाबूजी, लेकिन अब का करी, हमरे रवैया छूटत है। अपना नाहीं आइन तो टुन्नू बाबा नाहीं भेजाई सकत रहीन भैया के साथे, वो नाहीं भेजाइन। मैं तो केहू नाहीं मानत जानत, केहू हमरे बारे में नाहीं सोचत केहू। अरे काहे नाहीं केहू सोचत है? देखो तोहरे कत्ती दुलहिन हम लेके आए हैं साड़ी, देखो ए होली खेल लिहो, तब ओकरे बाद में पहिरियो, ठीक है? अरे भले से नाहीं है तोहर मनसेधुइया, लेकिन वीडियो कॉल तो रही, अब हे बोल बतुआई लिहू, देख लिहू, अपन मटक लिहू, जौन मर्जी जौन कर लिहू। अब का बताई दुलहिन तोहरे सबके बात। तो हम लेके आई तोहरे कत्ती साड़ी और झुमका सुमका भी लेके आई ही, लियो, ले लियो, अपन खुश रहो। आय, का कहत है बाबूजी? हमरे कत्ती साड़ी लुगा लेके आए है, झुमका झाला लाए है हमरे कत्ती। अरे बाबूजी, तोहरे बारे में कितना सोचत है, अब कितना? अब का करी दुलहिन, ना सोची, हम नाहीं सोचब तो तोहरे बारे में आखिर के सोची, हाँ? हम नाहीं अपने परिवार का, अपने धिया पतोहिया का नाहीं मानब मोहाब तो आखिर के मानी मोहाई? अरे नाहीं बेटवा सही तो हम ही सही, हाँ? हाँ, नाहीं तो का बाबूजी, वह नाहीं सही तो आपै सही। कम से कम उनके दरिया केहू तो बा जौन हमरे बारे में इतना सोचत है। सही में बाबूजी, तू बहुत अच्छा है जौन तू हमरे बारे में इतना सोचत है। हाँ, लिया तोहरे कत्ती हम 5000 का साड़ी लेके आए हैं, 5000 का, और 20,000 का झुमका बनवाए दिहन तोहरे खातिर। लेकिन हाँ, केहू का बतायू ना, और खास करके बुढ़िया का, और नाहीं अपने जेठानी लोग का, नाहीं जानत नाहीं हो, बहुत बुरा खाई जाई। हाँ, केहू कुछु ना बतायू, केहू कानो कान खबर ना लागे, जानियो। आप बिल्कुल टेंशन ना लियो, हम केहू का कुछु नाहीं बताई, कानो कान भनक नाहीं केहू का लागे दियब कि आप हमरे कत्ती इतना सर सामान कुल लेके आए हो, आप हमरे बारे में इतना सोचत है यो। सही में बाबूजी, आप हमसे कितना प्यार करत है, कितना। अब का करी दुलहिन, आखिर हम नाहीं प्यार मोहब्बत करब तोहसे तो आखिर के करी? के तोहर यहाँ बैठा बा जौन तुहे प्यार मोहब्बत करी? बुढ़िया तो हमरे ही अधीन है, और जेठ जेठान तो अपने में बाज हैं, तो आखिर हम ही तो तोहार देखभाल करब, दूसर के थोड़ी तोहार देखभाल करी। तब लिया पकड़ाओ, खेल लिहू होली, ओकरे बाद पहिर लिहू, ओकरे बाद में हम देखायू, ठीक है, पहिर के। हाँ, हाँ, जरूरे देखाइबे, जरूरे। तो हम जाइत है, लेकिन कहूँ कुछ कहियो ना। नहीं, बिल्कुल नहीं कहब। ओ ही रे मोरा मैया रे दादा रे दादा, ललकी रे, ओ बड़की जीजी, देखत है, अंधियर होत है घर में, अंधियर, घोर पाप, अन्याय होत है रे ललकी, अन्याय। हमारी जीजी अन्याय तो होत है, तब तो जानी कि काहे हम फुलाए बैठी हैं। अरे मोरे मैया, मनसेधुआ ना आए तो बुढ़ावे यही से दखिनहिया। ई छोटकी तो बड़ी हरामजादी निकरी। ये मनसेधुआ नाई सही तो बुढ़वे सही, बुढ़वे का राख ली हमारे जीजी, बुढ़वे का। देखत नाई हो साड़ी, लुगा, झुमका, झाला कुल लाए लाए बुढ़ऊ का चुप्पा चुप्पा दियत हैं। और कहत ही न जेठ न जेठान न बूढ़ जान पावे, केउ कानो कान खबर न लागे, हम बहुत प्यार करीत। आई रे मोरे मैया, ई छोटकी के नाई देखतो कस कहत ही, बाबूजी अब हमसे कतना प्यार करत है। आई रे दादा, आई रे मोरे मैया, घोर अपराध होत हमरे घर में, घोर अपराध होत हमारे जीजी। सोचा अभी तो बतिया घरही में बाटे, जब बाहर में जाई तो केतना थू थू मैं मैं होई, केतना थू थू मैं मैं। तो हमारे जीजी तू झुअरन न देखती बुढ़ऊ खातिर, न हमरे आवा जात, न इनके सबका सच्चाई हमरे सबके सामने आए पावत। हाँ, अरे मनसेधुआ नाई आए तो बुढ़वे का पटाई लिही, राख लिही छोटका। जा छोटका तोरे दीदा म नयन पानी गिर गया रहा, पुस्सरा म लिहा धोए धाए पी गए रहू, जौन केहू नाई पाई, बुढ़वे के पायू। होली के रंग बुढ़वा के संग, हाँ? ई छोटका मनावे के कोशिश करत ही ना, चली तब, चली तब बूढ़ा से सारा सच्चाई बताई थे, चली थे। कही तो बाकी कैसे अनलवा अंदर अंदर के घोल पकावत हैं, कौन खिचड़ी पकावत हैं। अरे मोरे मैया रे ददई, इतना बदनामी, इतना बेइज्जती। अरे बाबा, ई कैसा सहा जाई ललकी रे? चल, चल बुढ़िया से बतावा जाए, बुढ़िया का हार्ट अटैक ना आ जाए, होलिया मनावे का बदा ना होए हमरन का। अरे मोरे माई, का करा जाए, का करा जाए दादा, कुल देख तो अखियो नाई मून सका जाता है, कुछ तो करही पड़ी। हमार जीजी चाहे हार्ट अटैक आवे, चाहे पट अटैक आवे, चलो बूढ़ा के बतावा जाए ना, यह रही कि जानत रही तो बताई नाई, हमरे पतोहिया में इनका सरासर गलती धाई उठी, तो बिना गलती किहे चलो बूढ़ा का सारा सच्चाई बताई दिया जाए, नहीं बूढ़ा ना घर से निकाल दिए हमरे इनके, तना जानी। आओ, ई कहा थू ललका, चलो बताई दिया जाए ना, घर से हमरे सबका बेदखल कई दी हैं, जनिए कि अनन हमरे सबसे इतना बड़ा सच्चाई छुपाए रही तो। चलो, चलो बूढ़ा से कह दिया जाए, चलो। आओ, कहा थी दुलहिन? अम्मा, सच कहा ताई, हम अपने आँखी से देखे हन, काने से सुने हन हमार अम्मा। तुम्हें का बताई, बुढ़ऊ और छोटकी के बीच में कुछ चक्कर चला था, चक्कर। अम्मा, बताओ ले, हाय मनसेधु नाई आई, तो केहू के नाई पाई, तो बुढ़वे पटाई लिहिन छोटका। ए अम्मा, मारिन तोहार जिंदगिया खराब कई दिहिन बुढ़ऊ और छोटकी मिलके अम्मा। हाओ, एक दूसरे के बीच में चक्कर चलाई लिहिन अम्मा। वो साड़ी, लुगा, झुमका, झाला कुल दई जाता, वो तोहरे चुप्पे अम्मा, तोहरे चुप्पे। अम्मा, सरासर बुढ़ऊ कहत ही कि बूढ़ा से ना बतायू, जेठ जेठानी से ना बतायू, केहू के ना देखायू, चुप्पे में पहिर लिहू। आ केहू पूछी ना, तो अपने नैहर का नाव लई लिहू। हाँ अम्मा, मानो हमार बात, हमरे अपने आँखी से देखे हैं ना, आँखी से सच्चाई बताई थे अम्मा, सच्चाई। यही नाते बताई गई था कि नहीं बाद में कहती कि तोहरे दोनों जने जानत रहे, तबो आँखी में धूर झोंक लिहू, हमें नाई कुछ बतायू। अम्मा हो, हमरे झूठ नाई बोली था, सच कही था अम्मा, सच कही था। बस दुलहिन बस, अब और एक लफ्ज नाई आगे, एक लफ्ज नाई हम सुने चाहिए, बस बहुत होई गए। का छोटकी के बारे में, का हमरे बुढ़ावा के बारे में। ए अम्मा, अरे लोग का सोचत है, देवरान जेठान के झगड़ा बवाल सिर्फ तोरे ही घर में हुआ था है? कहा तू तू मैं मैं सिर्फ हमरे ही घर में हुआ था है? कहा अरदारी परदारी सिर्फ हमरे ही घर में हुआ था? मानी तो दूर से काम काज छोड़ दिए ही, तो अपने मर्द के तुम्हें गुस्सा न बाटी कि नाई आए होली सोली मनावे और कुछ यन तियन, तो अपन मर्द पाए गई हूँ, तो सब खुश है, उ नाई खुशी, तो दुई एक रोज तोहरे सब कह धैली हूँ, तो का चुगली चपाती लगइबो बूढ़ा से, झगड़ा करइबो, आ? झोटा नचवाइबो हमसे? ना, ना, बिल्कुल ना। तोहरे सबका ई चालाकी तो चले ना पाई हमसे। अरे अम्मा, विश्वास करो अम्मा, बिल्कुल नहीं। इतना तो बुरबक हम हयन नहीं कि तोहरे सबके बात विश्वास करब। जानू, हम अपने आँखी से देखब, काने से सुनब, तब हमरे विश्वास होता। हम दूसरे के बात विश्वास कई के ना अपने घर के तोड़ा नहीं चाहित है, और ना ही अपने घर के हम मिटावा चाहित है। जानू, अपने बेटवा के जिंदगी, पतोह के जिंदगी खराब नहीं करे चाहित है, और ना ही अपन जिंदगी खराब करे चाहित है। हम ये जानी था, हम अपने आँखी देखा, अपने काने सुना, वही विश्वास करी था, बाकी और कहू बात पे हम विश्वास नहीं करते हैं, समझियो कि नहीं? और जौन ई आए हो ना, अपन रचा बना कुड़ा कहानी लइका, ई कुल हमसे ना चल पाई। तोहार कहानी हमरे आगे फेल होइ जाई दुलहिन, फेल। हाँ, कौनो बढ़िया कहानी रच के लइके अइबू, बढ़िया जौन हाई लिस्ट पे रहा है, तौनो कहानी हमरे आगे ना चल पाई तोहरा लोग का। कहानी पे नाई विश्वास करते, ना आँखी देखा विश्वास करते, ना आँखी देखा। समझियो? चली जाओ यहाँ से, अपने कामे काजे में लाग जाओ, बताई देता है। हमार पतोहिया तो वही दिने सुदास रही, आ तोरे सब आई हुआ जल नमक छीका और ओका और परेशान करे खातिर हमें आई हो तू चुगली चपाटी लगावे, आई हो हमरे नजरिया में ओका गिरावे, और तो और हमरे बुढ़ऊ नाई छोड़ी। छी, तोरे सस पतोह के जाई हुआ है। जा यहाँ से, जा अपने काम काज में दीदा लगाओ, और कथुम दीदा ना लगाओ, जानी कि नाई? बड़ी आई हो, बड़ी नीक है तोरे लोग, और तो सब खराबे है। जाओ भागो, भागो यहाँ से। ए अम्मा, विश्वास करा हमरे सबके बतिया। अगर तू कि ना उठाई डंडवा, अब तोरे मनसेधुआ नाई को कामे आई है, जान लिया। अब मारा आँख दीदा फोड़ दिया, फिर होली खेले बड़ा नाई होई, जान लियो, भाग जाओ यहाँ से। विश्वास परी, चला। चल ललकी, विश्वास करे चाहे वो अब माई भक्खरे में जाए। चल, चल हमरे काम बूत करा जाए, है नहीं काए? हैं? केहू पीछे कतना केहू परे, जौन मनई विश्वास करे। हमरे सबका बतावे से मतलब रहा, अब विश्वास ना करे के मन के ऊ है, चाहे करे चाहे ना करे। ई तो नाहीं रही ना कि हमरे बताए नाहीं, बस। चलो हमरे अपने अपने कामे में लग जावा जाए। भजिया बनावे के, गुलगुला बनावे के अपने मनसेधुन के लिए, और फुलौरी, पकौड़ी, सकौड़ी कुल बनावे करे के बाटे। चलो, इहे कुल में लाग बाज रहा जाए, तो कब हमरे सबके कुल बनी चनी। चलो, हमरे सब अपन करा धरा जाए। चल, हाँ, चलो बड़की जीजी। क्यों ललका बहिनी, ई बुढ़िया टुढ़िया का का करा जाए? विश्वास नाहीं करिस हमरा सबके बाती पे। बड़की जीजी, तू काहे परेशान हुआ थियो? अगइहैं बूढ़ा, अगइहैं खुदे पता चली जाई कि हमरा सच कहत रहन कि झूठ कहत रहन। एक ना एक दिन सच्चाई जरूर सबके सामने आई। हाँ, भले से विश्वास करे चाहे ना करे। हाँ बहिनी, लेकिन वो सच्चाई कब सामने आई, कब आखिर सामने आई? हमरे तो जानो झूठिन साबित होई गए। हाँ, अम्मा का तो विश्वासे नाहीं है कि हमरे सच कहित है। ई नाहीं सोचतीन कि हमरे झूठ नाहीं बोलते हैं, जौन कहित है सच्ची कहित है, काहे हमरे झूठ बोले जाब? अटू कामे काजे खाती, जौन देखा गया हुआ बताइत है। लेकिन अम्मा का विश्वास नाहीं है ना, एक ना एक दिन जरूरे विश्वास होई, आज नाहीं तो बिहान सही, लेकिन होई। सही कहा है, पानी में हगल नाहीं छुपत है ललका बहिनी, तो हो सकत है एक ना एक दिन जरूर इनका सबका सच्चाई सामने आवे। हमारी जीजी आज होली है, चुपचाप अपने मनसेधुन के साथे होली मनाओ। हाँ, वही भाड़ में जाए, बूढ़ा भाड़ में जाए, उनके बुढ़ऊ भाड़ में जाए और छोटकी भाड़ में जाए, का करे खाए? हमें सबका मर्दे आए हैं, ऐसे गुस्सा रहा जाए तो मर्दो हमार सोचिए कि का उन्हन का भा है, हमरे सब आए हैं तो काहे नहीं इन्हन खुश आए। तो अपने सबके मर्दन के साथे होली सोली मनाओ और सब झंझट छोड़ाओ, भाड़ में जाए सब दिन दुनिया, जानियो। सही कहती बहिनी, अपने काम से काम मतलब रखो, फालतू काम से मतलब ना रखो। और सच्चाई आवे कोई तो जरूर सामने आ जाए, का करे का है। अरे दादा, त जान रहन यही होई गए, जात रहन दौड़त दौड़त मूते, और यही मूत मारन। अरे बपई हो, अब का करी? अब तो अम्मा देखिए तो बहुत मारिहैं, कहिहैं, "ई तुए रसोईया घरा के लगा मूते का आवत बाटे, जाई भाग जाई, नहीं बहुत मारी खाबै।" भगवान का तो रंग लगाई भयन, अब सास ससुर के रूप में भगवान हइन, तो ला सास ससुर के अपने हम तिलक लगाए के गोड़ धइ लेई। काहे से बाबूजी हमरे बारे में कितना सोचिन ही। ऐसन सास ससुर बहुत किस्मत वालेन के मिलत हिन, जौन अपने धिया पतोहिया के बारे में सोचेलिन। देखो, हमरे मनसेधुन आए हइन, तब हमरे कती साड़ी, लुगा, झुमका, झाला कुल हमरे ससुर जी लेके आइन। कितना अच्छा है, बहुत अच्छा परिवार है हमार। ला उन्हों सबका तिलक लगाई के गोड़ धइ लेई। ससुर जी, ए अम्मा, कहाँ है तोहरे लोग हो? अरे पतोहू, का बोलावत है यू? देखो सासू अम्मा, देखो, हमरे सबके बाती पे विश्वास नाहीं रहा ना तुहैं। देख ले अपने आँखी से, सरेआम देख लियो, कैसे दोनों जने के गुलछर्रे उड़त है, रोमांस चलत है। देखो, देखो, एक दूसरे का रंग लागत है, उहो एक दूसरे के ऊपर लदी काए। होली के रंग बुढ़वा के संग। देखो सासू अम्मा, देखो अपने अँखिया से। हाँ, अब तो तोहरा विश्वास परी कि कैसे रंगरलिया मनावत ही, बुढ़वा के साथे होली मनावत ही। देखो। आही रे मोरे मैया रे बापई। अरे दादा, हमरा तो अपने आँखी विश्वास नाहीं होत है। अरे मोरे मैया हो, एतना हमरा घर में कलजुग आई गे रे बापई कि पतोहिया और बुढ़वा रोमांस करे एक दूसरे के साथे। ये हमरे घर में का हुअत बाटे, ऐसा अन्याय हुअत बा रे दादा, ई रे बापई हो। गाँव मोहल्ला टोला पड़ोसी सुनी त का हाल होई रे बापई। बार त इज्जतिया ई बुढ़वा दुए दाई का पीरिस। ई पतोहिया तो, ये हरामजादी नगिनिया हमार मनसेधुआ डस लीस रे बापई, रे बापई हो। छका लीस हमार मनसेधुआ, पटाई लीस हमार मनसेधुआ का, चक्का चलाई लीस दादा हो। हाँ सासू अम्मा, जब हमरा कहत रहन तो तू हमरे सबके बाती पे विश्वास नाहीं रहा ना, तो अपने आँखी से देख लिया, काने से सुन लिया हमार सासू अम्मा। देखो, बूढ़ भए बुढ़ौती बेला, लोगन देखे तमाशा हुए वाला हाल। देखो, बुढ़ऊ का ना इतना शर्म लिहाज हुए के चाही कि पतोहिया के ऊपर कैसे वाला रहा है, कैसे रोमांस करत है, कैसे प्यार मोहब्बत करत ही। देख लिया, होली एक दिन कितना बड़ा कारनामा करत ही, वो तोहरे आँखी के सामने। देखो सासू अम्मा, देखो, शर्म लिहाज धोए धाए का पी गइन। ए बापई रे, मनसेधुआ ना आया तो बुढ़वे सही, बुढ़वे के साथ रंगरलिया मनावत हिन, होली खेलत हइन। देखा सासू अम्मा। ए भतार काटिन उछिन नगाड़ा, तोरन का शरम लिहाज नाई है ये? अरे बूढ़ा। हाँ, बुढ़ऊ दहिजरू पूते बूढ़ा, बूढ़ा हुई। भुलाई गयो कि याद हयन? अरे, वो तो हवास तो हमें लागत है खोई दिया ई पतहिया के पीछे। दहिजरू पूते तो ई पतहिया मिली रही रोमांस करे का। आ बुढ़िया मरवराई गई रही, फूक ताप लिए रहे हो। आ, होली खेले के पतहिया तुहे मिली रहे, शरम लिहाज कुल दुआ दाग पी गया है। ओ, घर ही अपन बर्बाद करे उतारू भए बाटे। मने अपने बेटवा, अपने पतोहू का जिंदगी खराब करे तुला हो, ऊपर से अपने बुढ़िया का जिंदगी खराब करत हो, दुख सुख का सहारा छीनत हो भतार गाड़ो। ए भतरा काटो, इतना तोहरे तमीज नाई है, शरम लिहाज बतियो सुनबे? जा पतोहू, तुहे तो हम नीक समझत रहन नीक, लेकिन तू महारंडी निकलू महा। अपन मर्द नाई सही त बुढ़वे सही, बुढ़वे के साथ रंगरलिया मनाए लागी। हाँ, यतना तुहे दीदा में हया में पानी कुल सुखाई गए रहा, यस तू शरम लिया तरे नाल में कुल धोई गए रहा, यस तरे तनी भर शरम नाई आए, बुढ़वा के साथ रंगरलिया मनावत। छी, ऐसन पतोह भगवान केहू का ना दिए, केहू का। बूढ़ा, सुना तो। का सुना है बाबूजी अम्मा, का सुने, का कहे सुने, कुछ बाकी रह गया है? वही ना, जो सरिया दियत रहो, का जानत रहे केहू नहीं जान पाई? का कहत रहे, छटकी से ना कुछ बतायो, बूढ़ा के ना बताओ, ना बताओ, ना बताओ। हमरा सब जानी था, हम बूढ़ा से भी कह रहे, लेकिन बूढ़ा के विश्वास नहीं परत रहा। कि साड़ी लुगा चुप्पे चोरी दियत रहे या ना, कैसे ना पटाए रहे, एक दूसरा का जन चक्कर चलत ना, हमसे कानो कान खबर बाटे, लेकिन ये बूढ़े के विश्वास नहीं परत रहा। आखिर आज इन्हें विश्वास पड़ गए, पड़ गए जब अपने आँखी देखी तो। बुढ़ऊ, यस होई जाबो हम नाई जानत रहन। तुहे अपन पतोहिए मिले है कुल करमवा करे के, हैं? बेटउआ के ना मौजूदगी में कुल करबो तू, छी। आज इनके साथे करत, बिहान दूसर एक साथे करबो। कैसन मेर के बूढ़ा है दादा, कबर में गोड़ लटका है। तुहे अय्यासी सूझा है बुढ़ऊ टुढ़ऊ नहीं के, होली मनावत है पतोहिया के साथे, आपन बुढ़िया छुआई के, या शरम लिहाज नहीं बाटा तोहरे दीदा में। अब बस, बस, बहुत होइगा पतोहू लोग। ए बुढ़िया, बस, एक चुप हजार चुप। अब तोरे चुप रहबे और हम बोलब, हमार सुने के पड़ी आज, नाहीं फिर एक एक लोग के खलवा उजाड़ लियब हम, जान लियो। अगर हमरे पतोहू के ऊपर थोड़ा सा भी ई गंदा इल्जाम लगइबो तो, इतना बड़ा लांछन लगइबो तो, हाँ, कहा से कि हम सब कुछ बर्दाश्त कर सकी था, लेकिन अपने पतोहू पे इतना बड़ा लांछन हम बिल्कुल बर्दाश्त नहीं कर सकी था। हमें जौन कही जौन कही, लेकिन हमरे पतोहू का कुछ कही भर ना, नाहीं जबनिया पकड़ खरखरा राखी लगा खींच लियब, जान लियो। क्या बुढ़ऊ, ऊपर से चोरी, ऊपर से सीना चोरी। ए पतोहू लोग, सीना चोरी हम नाहीं करी था, सीना चोरी तो तोहरे लोग करत हो, जौन के कौनो हमरे चोरी नाहीं किहे, ना हम किहे, ना हमार पतोहू किहे। अभी कुल बुढ़ऊ का हुआ था आखिर? ए बूढ़ा, ए सुना, तोहरे साथे पूरा जिंदगी निभायन, लेकिन तुहे आज हमरे पर विश्वास नाहीं है। आज हम अपने रिश्ता पे ना पता नहीं काहे शर्मिंदगी महसूस हुआ है, जो अपने मन से तू विश्वास नाहीं है, बूढ़ा टूढ़ा नहीं है, विश्वास नाहीं है। ने पतोहिया हमार बोलावत रही, बस आयन यहीं सरकि गए, पतोहियो हमार सरकि गए, और एक दूसरे के ऊपर गिर पड़े, और तोहरे लोग उहे देखी हो तो दूसर दूसर गंदा गंदा इल्जाम लगावत है, हाँ? गंदा सोच रखत है। कही तोहरे सबके सोच से कई गुना कीचड़ नीक है, लेकिन तोहरे सबके ना दिमाग में गंदा ही भरा है, गंदा ही, यानी कि गुह भरा है तोहरे सबके दिमाग में, गुह। और खास करके मोटका दुलहिन तोहरे दिमाग में है कि ना सोचत हू ना समझत हू, बस आग लगाए फिट रहत हू। अरे तोहरे सब सोचियो कि काहे सड़िया दिहन वही दिन अपने हम पतोहू का, काहे दिहन? काहे दिया बाबूजी, बाबूजी? जैसे कि तोहरे सब जैसे इंसान हो, तैसे हमार पतोहियो इंसान हो। ओकर मनसेधुओ नाहीं आए, ओका खातिर कुछ लइका भी नाहीं आए, ओकर दिल दिल नाहीं हुआ, ओकर मन मन नाहीं हुआ, ओकर शौक शौक नाहीं हुआ, ओकर त्योहार त्योहार नाहीं हुआ। तोहरे सब एक ठो मनावे के जानत हयू, हाँ? तोहरे सबका मनसेधु आइन, ढेर सारा सामान लेके आइन, ना ओकर मनसेधु आए, ना सामान में कुछ लेके आए। बस वही के नाते अपने पतोहू को रुआवत गावत नाहीं देख सकित है, तो हम अपने बूढ़ा कत्ती साड़ी लाके दिए रहन 4 रोज पहिले। तो बस हमरे दिमाग में आया कि तोहरे लोग पइबे किहे है अपने अपने मनसेधुन से, तो ला पतोहियो के लायक एक ठो दई देई। और प्यार मोहब्बत का जौन बात है ना, हम सिर्फ यही पतोहिया से नहीं, हम पूरे परिवार से प्यार करी था, तोहरो सबसे प्यार करी था, बूढ़ो से प्यार करी था, और सबसे पूरे घर परिवार से प्यार करी था। एक बाप महतारी अपने औलाद से, अपने पतोहू दिया पतोहिया से प्यार नहीं करी, तो आखिर कैसे करी? हाँ? वह पुराना सोच जिंदगी भर लेके चलबो तो जी नहीं पाइबो पतोहू लोग। एक बात जान लियो, गठिया लो दिमाग में, कोने ठाई लियो, जान लियो कि परिवार में अगर प्रेम नहीं है ना, तो जानो परिवार व्यर्थ है, बेकार है। उ परिवार आगे नहीं जाए पाई। हम सबके जुआर के बांध के रखे चाहित है। हमार पतोहू उदास रही, ई नाते ओका हम एक ठो साड़ी लाए के दई दिहन और काने का झुमका दई दिहन, तो का भय लाए दई दिहन, तोरे लोग अपने मर्दे से पायू। और एकर मर्द बेचारा नाई आए, तो हमार बेटवा फोन कई के कहे रहा हमसे कि पापा, हम पैसा लगाई देइत है अकाउंट में और हमरे मेहरारू का लाए के दई दो इहे चीज, और घर में केहू के ना बतायो ना, इहे रही कि अरे बुढ़वा लाए के दिहे रहा, और हम लाइब तो सबके खातिर लाइब, तो हमार बेटवा जब पैसवा भेजे रहा तो हम यही खातिर तो लाए के दे पाइब, ही नाते कारण पतोह से कि केहू कुछ ना बतायू। अहि रे मोरे मैया, ई का कहा था बुढ़ऊ? हाँ, सच कही था, इहे बात है जानियो। तोहरे लोगी एक ठो साड़ी धोती दिया का देख लिहू, मारी एकदम बवाल मचाई दिहू। यस घर में फूट मत पैदा होई गए, आ नहीं गए। यही नाते हम चुप्पे दिहन पतोहिया के कि केहू जान ना पावे, घर में भेदभाव, मन में उना मटास पैदा होए पावे। तोहरे लोग हरदम गलत सोचे बैठी रहत हू। अरे तोहरे सब अपने अपने मर्दे से पायू, तो इहो एकर मर्दा भी भेजी, तो इहो कती हम लाई दिहन। अब तोहरे सबके कहते ना कि एकर मर्दा भेजी, तो तोहरे सबके विश्वास ना परत। यही नाते का हम चुप्पे लाई के दई दिहन, जानियो कि नाई? ए बूढ़ा, इन्हन के चढ़ाए में ना जाओ, जानियो, मने ये कुल रहि गा है, जवानी में कुल करम नाई किहन, बुढ़ौती में कुल काम करब। समझो बूढ़ा, सोचो कि हमार मर्द ऐसा नाई बाटा है, का जवानी में का बुढ़ौती में, मने अपने धिया पतोहिया रहि गई कुल करम करे के, छी, हमें तो कुछ सोच के ऊ लागत है। हम देवी देवता के रंग चढ़ा के आवत रहन तोरे सबके तिलक लगाए के आशीर्वाद लिए, तैसे यही पानी गिरा रहा, बस फिसल गए बाबूजी, हमें पकड़े के चक्कर में उन्हों फिसल गए। हमरे दोनों जने एक दूसरे के ऊपर गिर गए। अम्मा, अगर तुम्हें कहूँ तकलीफ है तो हमें माफ कर दिया। हम गलत नाहीं अम्मा, गलत नाहीं, गलत ना समझो। आहि रे बाप, अस पतोह हुआ ना, तो मारे घर में आग लगा के लंका दहन कइ दिया। भाग ललकी, आ पतोह, आ? ये इन्हन कहाँ चली गई? भाग गई और का, आग लगाई का है? अरे बुढ़ऊ, जाए दो, उनका गलतफहमी होई गई, वही नाते भाग गई ना जा चुराई चुराई के। ए दुलहिन, हमें माफ कर दे दुलहिन, बहुत बड़ी शक कई हन, बहुत बड़ा गलतफहमी पाली हन अपने दिमाग में। कहा नाहीं है कि शक और दीमक यक्के जैसन हुआ थी। अगर जिंदगी में आई गई और दीमक घर में आई गई ना, तो हमारी घर गिराई जाई, घर सत्यानाश कर जाई। ये जानो, तो ऐसे शको हुआ, जिंदगी में शक के नाम निशान नहीं लावे के चाही, घर बर्बाद हो जात है। तो दुलहिन हो, अगर हमरे ओर से थोड़ा भूल चूक भय हुआ तो माफ कर दो, कौनो दिल दुखान हुआ तो माफी चाही। तो दुलहिन, अब से ऐसन गलती नाहीं हुई। ए अम्मा, आज होली का त्योहार है, आज खुशियों का त्योहार है। आप लोग हमसे बड़े हो, आप हमें आशीर्वाद दियो, माफी ना मांगो अम्मा, ये हाथ माफी के लिए ना, आशीर्वाद के लिए बना है। तो आशीर्वाद दियो कि हम हमेशा सदा सुहागिन, हमार पति हमेशा हमरे साथ रहे। बस हम ये चाहित है कि अगला होली हमार पति हमरे साथे मनावे। ए दुलहिन, अब यसो ना आया तो का अगले साल ना आए? अगले साल कैसे भी बेटवा के बलाइब। अगले साल रहिया तो तीनों बेटवे हमरे होली में त्योहार में शामिल रहिया। और सदा सुहागिन रहो दुलहिन, खुश रहो। हमरे सबके आशीर्वाद हमेशा तोहरे साथ है। हाँ दुलहिन, हमरे सबके आशीर्वाद हमेशा सदैव तोहरे साथ है। तो हे भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो अच्छा लागे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लियो। और आप लोग के एडवांस में होली की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं।